खातिर देवरानी जेठानिन के जोड़ी बनी रहे, नजरी न लागे केहू के। यही तना हिल मिल के रहत जाओ सब जने, तीने भाई, तीनी दुलहिन सबकी। आ गए बेटवा, आ जा बैठा है, रोटी बना तबे खाई लिहो। का बात है देवर राजा, खाली हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। हर रोज की तरह मैं भी आज कहता हूँ कि चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाएं। मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक है, ऑनलाइन पैसा आप कमा सकते हैं। चले चलते हैं वीडियो पे, नहीं वीडियो ज्यादा बड़ी हो जाएगी। खाली देवरानिन का जब से आए, जब से एकटक देखे जात ही। अरे बातचीत कर लिया भैया, देवरानी अब खाना बनावन जुटी है। अरे नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना। अरे बच्चा, नवा नवा तुम्हार बियाह भवा, का हम पंचे सब समझी तो नहीं ना। छोटकऊ, तुम कामे पर से आए गा, भैया होरी नहीं आए तुम्हार? अरे भौजी, हम 2 घंटा पहलवा छुट्टी ले लीना रहा है अपने ड्यूटी पर से। देवर राजा सोची नहीं है, चलो दुलहिन से जल्दी से मिली चले, लेकिन दुलहिन बिचरिया हमरे पंचन के साथ है बिजी खाना बनावे में। का देवरानी, लागत तुम्हारा मन नहीं लाग रहा कहीं? भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। झिलाऊ, तब वही कहिन कि तीन जने ले लियो, तो खातिन बुलाए न कि अपन दे दे दिए तुम अपने हिसाब से। अरे हम का बताई दई, छोटका का दई दियो, नई नवेली दुलहिन आई, अपन जौन इनका प्रसंग आवे ले लियो, बाकी तुम दुई जनी ले लियो अपन एक एक। लियो छोटका, तुम अपने हिसाब से देख लिए हमसे निकाल के, जौन तुमका नीक लागे ले लियो, बाकी हम जीजी समझ लिया। लियो छोटका, देखा यह वाली नीक लागत, गुलाबी वाली। हाँ ठीक तो लागत है दीदी, सबले नीक यहाँ है तो यहाँ हम ले लेत। चलो जीजी भी तो ले ली ही नहीं, बाकी हम दुई जनी समझ लीन जाए। अरे ठीक है मंझिला, जौन तुमका नीक लागे जौन तुम ले लियो, बाकी जौन बची हम ले लिया, साड़ी नहीं काम हमारे लगे। अरे नाही बड़की दीदी, सबसे बड़ी चढ़ी आई घर में, जौन तुमका प्रसंग हो ले लियो, जौन बची हम ले लिया भाई। अरे नाही, तुम पहले ले लियो, फिर जौन बची हम ले लिया भाई। एक दूसरे के चक्कर में यहाँ इतना प्यार मोहब्बत में यहाँ हवे कि वो इनका कहती बार बार, वो इनका कहती हैं। वैसे तो भड़कावे का आइडिया मिल गवा। हाँ, संझा का अपने पति कहिया यहाँ साड़ी कुछ ऐसे, साड़ी में यहाँ ऐसा खरोंच लगाए के एका जराए भुजाए के देखौबे, कह दिया देखो कई बीत के साड़ी दिही। तो हमारे मुट्ठी में आई गई है कब्जे में थी। हाँ, ऐसा भड़कौबे ना कि अलग रहे कहीं है ना तब कहीं है। अच्छा चलो ठीक है, अपन ले लिया जा, धरा उठा अपन, चलो ठीक है। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। जानम तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, जानम तुमसे प्यार की लड़ाई में। भागा वैसे अच्छा। का भवा, अति गुस्सानी का है? लिया पाछे में जौन धोती रखी, देखा तो जरा। लिया, ये का देखा अपने आँखी फारी फारी के। का भवा, नीक तो लागत है धोती। बस खाली नीकिन लागत है, और कुछ नहीं देखात है तुमका? अब का देखात, हमका तो ठीक लागत है। देख लियो कई बिज्जारी धोती, देख लियो कतना बड़ा छेद है, और काया किनारी में है। अरे हाँ रे, ई कैसे जराए डारी है? कैसे जराए डारी है? जेठ लाए हैं तुम्हें भाई, हमका जरी साड़ी दीन गए हैं, तुम्हें भौजाई मंझिलई दीहिनी, यही का हमका। अब बना दुई जनी निकी निकी धर लीन, देख लियो, ये घर में तुम्हार कत्ती कदरी है, हमार कत्ती कदरी है। नहीं, नहीं, यह बात तो झूठी कहा तू। हमार भाई, हमार भौजाई ये भी नहीं कर सकत। हमारे घर में आज से, जब से हमारी भौजाई दीदी ठई आ चुकी, 10-12 साल हो गए, कब दोनों में यहाँ लड़ाई भिड़ाई नहीं बे, लेन देन में यहाँ न काहे में यहाँ एक मिलके हमार घर परिवार रहत, कबो कहू के बारे में कहू गलत सोचते ही नहीं कि हम फलाने गलत दे दे, तो तुमका कैसे दे दिया है गलत? नहीं, हमका तब मुहाती भौजाई, हमारी भाई, हमार अम्मा सब कहू, तो तुमका काहे नहीं? तुमहू के मुहाती जौने दिन से आए, सबका बराबरी दर्जा है ई घर में, ई भी तो हो ही नहीं सकत। गलती से भले भी दे दीन हुए, ना देखिन हुए, साड़ी जरी गए है, लेकिन कहू जानी बूझ के दई, ई हम मान नहीं सकित है। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। का होइगा दुलहिन, का होइगा साड़ी मा? लिया तो महीन पंचे देख लिया जाओ का होइगा। सब जने नीकी नीकी साड़ी धोती लई लिहिन, हमका दिहिन वही मइहाँ जरी साड़ी। देखो कतना बड़ा छेद है। अरे नाही छोटका, जरी साड़ी काहे द्याबे, तो महीन तो अपने आप लिहे रहे प्रसंग करिके। हाँ, वह तो हम कही तरह कि वो गलती से कहूँ, का पता दुकान से जरी आ गए हुए, तुम पंचे न ध्यान दे हुए आपस में यहाँ। कौनो बात नहीं भौजी, भैया से कह दियो जो ड्यूटी पर जाई है, तो एका लिहे जाई है, जौने दुकाने पर से लाए हैं, वही पर यहाँ बदला के दूसर ले हैं। यह वाली साड़ी का डिजाइन दूसर कलर ले हैं, यह कलर हुआ तो यह कलर ले हैं। कौनो बात नहीं दुलहिन, हमा वाली ले लिए जौन और धारी है। नहीं, नहीं, हमका कौनो दूसर ना चाहिए। जौन है कि हमका चाहबे ना करी। रह दे, हमका कटी फटी साड़ी का कौनो जरूरत नहीं। हमार बा बियाह भवा, हमार खुदे तमाम नैहरे साड़ी वाड़ी आई है। ए दुलहिनी, हमार वाली साड़ी लइ लिया छोटका, हमरी बढ़िया साड़ी है। अरे नाही, कौनो बात नहीं जिज्जी होरी, हमका कौनो साड़ी न चाही कहू के। का करे का, दद्दुस कह दिया लौटार दिया है, अपन जौन है तुम पंचे पहिर ले, ओढ़ लिए, हमका चाहबे न करी। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। बताए रहे, यहू कहिया जराए के साड़ी, आ सबका घर भरेन का खूब भड़कावे के कोशिश करेन, खूब। आ मंझिलाई दीदी कहिया जेठानी का अपने पति से, लेकिन भाई कहू भड़के तैयार नहीं, नी घर वतना, ये कतई घर मा है कि पूछा ना, कहू कहू के प्रति जौन है भड़कता ही नहीं ना। हियाँ कहू कहू गलती माने के तैयार नहीं, इतना सब एकता हमरे घर मा। अरे बिटिया, चलो कौनो बात नहीं, यह प्लान फ्लॉप होइगा तो दूसर प्लानवा बनाई लियो। ये बिटिया, हम का कही तोही का, अपने जेठानी के कौनी चाहे मझिलई हुए, चाहे छोटकई हुए, चाहे मझिलई, चाहे बड़कई, कहू के अलमारी से कुछ चोराए के अपने कमरा मइहाँ धरी ले। हाँ, आ जाओ ढूंढिए घरी भरी, जब मान लियो पकड़ी जइहे तो ऐसा ड्रामा नाटक करिस रोए पीट के, कहि दिस हम कुछ लउबे नहीं बन चोराए के, हम का जानी कहाँ से आई गए। हाँ। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आप एक सब्सक्राइब कर देने से भाई छोट नहीं हो जाएंगी, नहीं आपका कुछ जाता है भाई, एक सब्सक्राइब कर दीजिएगा भाई। आ चोराए के निकाल लई कौनो कीमती चीज बढ़िया। अब देखी तो घर भर कतना एकता रहत। कि तो प्लान सक्सेसफुल करिन के रहब। देखी चला जेठनिया तो देखाती नहीं, चुप्पे घुस जाई ना कमरा में। केहू तो नहीं, चुप्पे चोराए ले इनके अलमारी से कुछ। देखी कहू आवर तो नहीं ना, कहू तो देखात नहीं ना। कहाँ का गए अलमारी भला इनके? नहीं का, यह ऐसी चोराए धरे, इहिन से निकाल ले कुछ। अरे दादा रे दादा, सामान तो भतेरी, बहुत सामान इनके मायके से मिली हो। अरे वाह, कतना बढ़िया सोने का हार, एकदम असली प्योर सोना। वैसे हमरे जेठानी के नैहरे वाले बड़ी तगड़ी पार्टी, कतना गरु गरु सोने का हार दी है। अब हमारी जेठनियो ढूंढी है, तब फिर हंगामा खड़ा करबै। हाँ। देखते हैं जिज्जी ने चुरा पाते कि नहीं चुरा पाते भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। वैसे देखो पूरा एकदम कहीं भी खुली है। अरे दादा, दादा, ये कैसे खुली? हम तो बंद करके गए नहाए, और काफी दिन से तो हम खोलबे नहीं बन, कौनो जरूरत ही नहीं पड़ी। चेक कर लियो, सब कुछ बराबर ही है कि नहीं? अच्छा चलो ठीक है, देखी तो हम चेक करके। टपई है, झालव है, पायल है, बिछिया है। अरे दादा, दादा, सोने का हार तो हइये नहीं ना, जौन हमार भाई दीस रहे रक्षाबंधन में। कैसे ये सोने का हार कैसे गायब होइ गया, समझे में नहीं आवत है। देख लिहा, नुकसान होइगा, ढूंढाओ, सबसे पूछाओ, जैसे जैसे पूछियो घर भरे में, वो खराब लागी। अरे अब पूछ लिया, अब चाहे खराब लागे चाहे नीक लागे, पूछे तो परबे करी, का पता कब देखा हुआ। चलो एक काम करो, बाहर चली, बाहर सबका बुलाई। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। पूरे घर भरे में ढूंढी डारा, कहूँ मिला नहीं ना। देखी मंझिला से पूछी भला। दीदी हो! अरे हाँ मंझिला, मिला विला कि नहीं तो मैं कहूँ कमरा में बाहर कहूँ? कहाँ दीदी, हमका तो कहूँ नहीं मिला। हमारे बिस्तर में झटक झटक अपने अलमारी में सब कहूँ देखी डारा। फिर गवा तो गवा आखिर कहाँ का? का रे पतोहिया, मिला कि नहीं तू बच्चे कमरन में यहाँ कहूँ? अरे नाही सासू अम्मा, कहूँ नहीं मिला। हे दीदी, छोटकी से पूछ लिए एक बार, का पता वह कहूँ देखिस हुए। अब सब कहूँ ढूंढ डारा, छोटकी कमरा में नहीं गए, हम कहेन नई नवेली दुलहिन है, पता नहीं का सोचे का ना सोचे। अपना पच्चे के बात अलग, अबे वह नई नई अबे ठीक नहीं, हम कहेन पूछब, न वैसे हम पूछबे नहीं बन, न वही के कमरा में गए। देखा पतोहिया, नई है चाहे पुरानी हुए, लेकिन जौन सामान चीज बा तेहरान सबके कमरन में ढूंढी गए, देखी गए, तो का पता गलती से वहिन के कौनो कपड़न में लपिटी गए हुए। एक बार देख लियो जाए, वह कमरा में यहाँ ढूंढ ढांढ लियो जाए, पूछ लियो जाए, का पता देखिस हुए। अब तुम कहत हो सासू अम्मा तो चली जाई, तो नहीं तो हमार हिम्मत नहीं परत। हम कहन नई नवेली आ, पता नहीं का सोचे लागे। हाँ, कौन सोचे लागे कि दीदी हमसे ये सब काहे पूछती। अरे नहीं, ऐसा कुछ नहीं ना, सबके ऊपर सबका पूरा भरोसा है, सब एक ही घर के लोग आही। चलो पूछ ले चले। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। ये का पता चला आवा हुआ एक कपड़न अपड़न में लपिट के, तो वह हम कहन ला पूछ ले एक बार, कहूँ देखे तो नहीं ना। नहीं दीदी, हम तो नहीं देखेन केस हार। देख लिया दुलहिन, का पता गलती से कहूँ तुम्हें साड़ी कपड़न में यहाँ लपिट के अलमारी में यहाँ धरी गा हुआ है। सबको एक दूसरे कपड़ा उठावा, छांटा, धोआवा करत है। देख लिया एक बार अलमारी, अलमारी में देख लिया। देख ले पतोहिया, देख ले, पूरे घर भरे में हारा गवा है, बहुत कीमती हार रहा पतोहिया। ए दीदी, हे सासू अम्मा, जब तुम पंचे कहत हुआ है तो तुम पंचे देख लिया हमारे अलमारी में यहाँ। अच्छा ठीक है, देखा हम देखे लई थे झिटिक झिटिक के। बड़ा साड़ी, इमा तो कहूँ देखाते नहीं कुछ, बड़ा साड़ी साड़ी गांजी है। बस जल्दी से मिल जाए तो हंगामा करी, यही मौका हंगामा करे के नंबर आइगा। इमा अलमारी में यहाँ रखा रहा, देख हमका लगा साड़ी कपड़ा में लपेट के आइ गवा होई। लिया दीदी, यहाँ तो आए, कौनो बात नहीं, लपेट लपेट के आ गा हमका लागत। अरे अम्मा, हम नहीं धरेन दीदी। आरु आरु पता नहीं कैसे हमरे अलमारी में आइ गवा। सही बताइत कसम से, कसम से कही तो सासू अम्मा, हमई दोनों जेठानी, हमका नहीं पता हमरे अलमारी में कैसे आइ गा, हमरे ऊपर चोरी ना लगायो। अरे अरे छोटका दुलहिन, काहे चोरी लगउबा? हम तो चोरी का नाव नहीं लीना हम पंचे। काहे बित कहत हो? अरे हम कही तो गलती से कपड़ा उपड़न में लपेट के अलमारी में धरि गा होई, आइ गा होई। ऐसा सोच हम पंचे नहीं रखी जैसे तुम सोची रहे, बिल्कुल नहीं। हाँ दुलहिन, रोतू काहे? हम पंचे तो कुछ कहबो नहीं भए ना। उ तो गलती सबसे होई जात है। तुमसे कौनो गलती थोड़े भई, का पता अपन जौन कपड़ा उपड़न में यहाँ एक दूसरे के अलमारी में सब रखी दीन जाती, आइ गा हुए इनके अलमारी से तुम्हरी अलमारी में यहाँ कपड़न में लपेट के। नाई, नाई, हमका पता सब जनी हमका चोरी लगउत है, मनई मन कहत है, हमका पता है। मनसवा का तुरंते बोलाइ लई फोन करके। अरे नाही छोटकी, काहे, काहे बित कहत है? हम पंचे ते भी सोचता नहीं इनका। ए छोटका, गलती से आइ गा होई, हम तो कुछ कहता नहीं। ए छोटका, आज से इतना कीमती हार अब तुम्हरी खातिर हम गिफ्ट कर रहे हैं, ठीक है? लियो, रोओ ना, बढ़िया पहिर के जाए, झक्कास सबकी अपने नैहरे, ठीक है? का कहे दीदी? इतना कीमती हार हमरी खातिर? सही कही रहे हो? हाँ छोटका, जैसे हमार जैसे तुम्हार। अब आज के बाद ही परेशान न हुआ, ठीक है? जाओ, जहाँ जहाँ नेवता खाए जाए, कहूँ जाए, बढ़िया पहिर के जाए। आज खातिर तुम इतना अच्छी हो, तुम्हरी खातिर दिल खुश होई के हार दे रहन, गिफ्ट कर रहन। हाँ, हमार भाई हमका रक्षाबंधन में दीस रहा, कौनो बात नहीं, तुमहू तो बहिनी है आखिर हमें भाई की। लइ ले, लइ ले, तो जेठानी दे रही गिफ्ट, हाँ, खुश होई के। हम पंचे नहीं चाहित कि हमरे घर में यहाँ कौनो वजह से बात विवाद हुए, जौन है कि कहू दुखी हुए। अगर तोइका ये गिफ्ट मिल रहा हार तो लइ ले, सब कहू खुश रहा, बस कहू लड़े झगड़े ना कबो जिंदगी में, त याद रखे छोटका। हाँ, ये हार के का कीमती आए, अपन परिवार बिखरे के ना चाहिए। छोटी मोटी जौन है बात की वजह से बड़ी बतंगड़ ना बने के चाहिए अपने घर में। अब आज के बाद ही यही ठई अपन ये बात का समाप्ति कर दियो। हाँ, कहू कहू बताए ना कि हार वार का बोहराई गया है घर में, ठीक है? लइ ले छोटका, एका तुम पहिरे खुश होई के दिन जाई रहा। चलो, चली अम्मा, अब तो मिलिन गवा, जैसे हमें अलमारी में रही, जैसे अब छोटका के अलमारी में रही, बस बात एक ही। चलो पतोहिया, लगाई लियो कुंडी, आराम आराम कर लियो। अत्ता कीमती हार हमका दई गई, ये तो सब बड़े अच्छे हैं, हम फालतू में अलग हुआ चाहित है। इनका मतलब है कि एकता बनी रहे और कौनो वजह से लड़ाई ना हुए हमरे घर में। इनका मतलब यह है खाली, यही खातिर हमका इतना कीमती हार सौंपी दीन हमारी जेठानी। बताओ, एक छोटी सी खाली लड़ाई ना हुए खातिर। फोन करके हम बताई अपनी अम्मा का। Hello, hello. हाँ बिटिया, प्लानवा सक्सेसफुल होइगा कि नहीं? ए अम्मा, हम जहिके खातिर अलग हुआ चाहित, वही हमार सब घर परिवार वाले बहुत अच्छे हैं, इतने अच्छे हैं कि पूछा ना मई जेठानी होरी। हाँ, छोटी सी लड़ाई ना हुए खातिर वही हार हमका गिफ्ट कर दीन, सौंपी दीन, इतना महंगा हार। अब बता भला, इतना अच्छे हम इनसे अलग होई जाई? हमरे बस के नहीं ना अम्मा। आज के बाद अगर तुम अलगे हुए खातिर फोन करेव तो अपनी बिटिया के पास फोन ना करेव। हाँ, अगर हाल चाल लिए को तो अपनी बिटिया के पास फोन करेव। इतना अच्छा हमारा घर संसार मिला है, बिगाड़ा चाहतु रही हो। हेलो, हेलो, धर दिस बिटिया। हमका बहुत पछतावा, इतना बढ़िया घर संसार हम फालतू में फोरा चाहित अपने घर का। देखे भैया बहिनी होरी, ई बीती ना करे के चाहिए। सबे का एक तरह नहीं हुआ, सबे ससुरे वाले। और अलग रहे से कौनो खुशी नहीं मिल जाते। जब आजकल की पतोह है जइहें कहीं अलग होई जाई जल्दी से, अकेला में अकेला खाई बनाई खाई रही। ऐसा कुछ नहीं ना, अगर घर परिवार जेठानी देवरानी सास ससुर सब अच्छे हैं तो अलगे मजा नहीं, यक्कन में मजा है। आप भाई सब पार्ट, एक पार्ट देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे पार्ट पे। पहला पार्ट पे वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो, बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। इस तरह नहीं करना चाहिए था कि किसी का भी चुरा लेना चाहिए अलग होने के लिए। देखते हैं अगले पार्ट में क्या होता है, दूसरे पार्ट में। चले चलते हैं वीडियो पे। जा बैठी जा अपनी गद्दी पे यहाँ। सारा दिन यहाँ खटिए तो तुरतू है, और तुमसे कौन धंधा सपारी? नहीं, तीन तीन पतोह होते भाई, अब हम चली धंधा करे घरन का। कि क्या फोन आएगा? हेलो। हाँ बिटिया, का होई रहा? अम्मा प्रणाम। प्रणाम बिटिया प्रणाम। का होई रहा? कुछो नहीं अम्मा, यही कलुआ के जुआ चीला रिहारे में जुटी रहे हैं, लड़िकवन से छुट्टी मिला त कही हम। अच्छा अच्छा बिटिया, हेर लिया, ई बतावे का फोन करा है। हाँ अम्मा बताओ। हाँ अम्मा, बोला। ए बिटिया, तोहार भौजाई के लड़िका भवा है, उ तो जनतुआ है, अब रही आए आज। तो हम कहा बताई दे, अपन चली आवत जाओ सब जनी, देवरानी जेठानी सब जनी। ठीक है बताए अम्मा, लेकिन थोड़ा काल बताई देतू है। अब आजे बरही, आजे नेवता दिए रही तुम। ई ठीक नहीं करतू है अम्मा। अरे कम से कम सोचे विचारे के चाही, बिटिया दमादन किहाँ तो सबसे पहिले मनई 4 दिन पहिले नेवता पाती दियात है। बिटिया का बताई, माफ कर दिहे, पहिले बरहा करे के विचार नहीं रहा है। खर्चा खराबा में जनते तोर भैया काम डाउन रहा है, लेकिन उनके मलिकवा जौन जहाँ काम करत है, मलिकवा कहिस कि तुम टेंशन न लियो, एडवांस पैसा ले लियो, बरहो कर बरहो, नेवता पाती कर लियो। तब अचानक ही आज प्लान बनि गया, पंडित जी से विचरवाइन त कहिन आजे चाही, मुहूर्त निखर रहा नहीं त फिर 1 महीना खातिर टरी जाई। त फिर भैया तोहार कहिस कि अर्जेंट सबका फोन कई करके बोलाए लियो, यहाँ बात आए, नहीं त 4 दिन पहिले से त बतउबे करी, दिन तारीख रखा जात है तो। अच्छा, अच्छा। तो बिटिया चली आए हैं अपने बड़ी जिज्जी का, मंझली जिज्जी का, तुम सब जनी चली आए, सासू अम्मा से बताई दिहो। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, सबसे बताई दिया अब। रखी तो बिटिया, तैयारी बहुत जोर तोर से चल रही है। ठीक है अम्मा, ठीक है। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अम्मा जाए के परमिशन दे दियो राजी खुशी से। सासू अम्मा जाए के परमिशन दे दियो, काहे से ऐसा है ना कि अब देखो अकेले भतीजिन के भवा बरहूँ और यही बुआ है अकेली तो जाब बनत है भाई सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, मोर सासू अम्मा जाए दियो ना, हमहू पंचे घूमे अउबे। ए सासू अम्मा, तुमहू चलो, कौन दिक्कत है? ताला वाला मार दीन जाई, सब जने चला जाई। हाँ, हाँ, नानी हमारी है, सब जने चला जाई, जौन हरहा भैंसी है, हैं? इनका कई के माथे रखाई के चल दीन जाई। हाँ, यह बात तो सही कहे सासू अम्मा। यही खातिर तो घर में बूढ़ बुजुर्ग रहा मनई जरूरी रहत है। कम से कम पतवाहे कहूँ जाए तो सास तो कम से कम हरहा भैंसिन का ख्याल रखी सके। यही खातिर बूढ़ बुजुर्ग का बहुत जरूरी रहत है। हाँ, हाँ, हरहा भैंसी रखावे खातिर तो हम बनी है नहीं है, हैं? यही खातिर सासू अम्मा माने, वैसे तो बुढ़ंचा बुढ़ंचा लगाए रहतू है, हैं? जब आपन काम बनावे के भवा तो सासू अम्मा, मोर सासू अम्मा। देखते हैं दखिनहा जिज्जी न्योता जाने के लिए बूढ़ों को मनाती है। देखते जा पाती कि नहीं जा पाती भाई, देखते हैं अगले वीडियो में क्या होता है, अगले पार्ट। चलते हैं वीडियो पे। वहिनी, चापलूसी करे में नंबर 1 हमार छोटकी। चलो बड़काई दीदी, चाउर और वैसी धरा जाए, फटाफट तैयार हुआ जाए। अरे सासू अम्मा, बच्ची होरी आई गई। अरे मोरी बिटिया। बहुत दिन बाद दर्शन भए। आइ गई बच्ची होरी, अब ना रहा, छुपाए रहा, अब तो आइ गई, अम्मा से मुलाकात ही होई गई। आ बिटिया, बच्ची होरी बैठत जा, जेठानी आई है तुम्हारी दूनौ। हाँ अम्मा, हमारी दोनों जेठानी आई हैं। आओ बड़की जिज्जी, मंझली जिज्जी, आ बैठत जा। भाई, हमको लग रहा है कि भाई ललका जिज्जी ने बूढ़ों को मना लिया है न्योता जाने के लिए। देखते हैं न्योता में क्या होता है वीडियो में। आगे एंड तक का वीडियो देखेंगे तो आगे बहुत मजा आएगा। अभी तो ट्रेलर फिल्म का, अभी तो पिक्चर तो बाकी है भाई। तुनक तुनक तुन तुन्ना, सुन लल्ले की मम्मा। बस बहिनी, अतना ही आवत रहा तउन गाय दीना। अरे बड़की जिज्जी, आज तो बढ़िया लेटेस्ट गाना गाए, मौज आए गए सुने में। हाँ बड़की जिज्जी। सही में बड़की नंद, इतना बढ़िया गाना गाए दिहा, हम तो आज पहली बार सुना है। गाए रहा, गाए रहा, बजाए रहा, हमार अकेल नाती भवा है, तगड़ नेंग मिली। हाँ, हाँ, गाए बजाए रहा भाई, नेग चार तो मिलबई करी। ए भौजी, नेग चार तो दियन का पारी, हमार जेठान इतना बढ़िया बढ़िया गाए बजाए रही, आ तीन तीन जनी के नेग चार धरे रहे हो। टेंशन न लियो नंदरानी, सबका नेग चार मिली। बड़की जिज्जी गाए बजाए रहो, नेग चार तो मिलबई करी। बड़ी निकी निकी गौना इनके ससुरे वाले गावत है बच्ची के, गाए रहा बच्ची, महू पंच सीख लई। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। भतीजा आया अंगना, सुनो प्यारी भाभी। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। यहाँ पहिरे तो कौनो बात ही नहीं ना। ले लियो सब जनन का एक एक सूट हम पंचे लाए, निखा निखा दे दिया जाओ। हे भौजी, हमार पंचन का नेग चार निखार निखार के धरत जाओ, तीनी जनी कपड़ा लायन हम, हमई दूना जौन है जेठानी। टेंशन ना लियो नंदरानी, पहले काजर वाजर तो लगाई दियो, आय, फिर लाई तो नेग चार। हमारी पतोहिया सब रेडी करे धरे है, टेंशन ना लियो, हाँ बिट्टो, धरे है, बस तुम काजर वाजर लगाओ, जाके तैयारी जब बनाई है तो दई दई। काजर वाजर लगाई दियो भाई, खाना वाना खाई लियो सब जनी, आय, लड्डू वड्डू खाई लियो, धरे हैं, सब जनी खाई पी लियो तो फिर नेग चार दई। अरे भाई, इतना बड़ा गिफ्ट ललका जिज्जी को सबको दे दिया। देखते गिफ्ट में क्या रहता है। अरे गिफ्ट में तो अभी बहुत मज़ा आएगा, देख लीजिएगा। तो चले चलते हैं, देखते हैं गिफ्ट में क्या रहता है। सासू अम्मा, आइ गएन हम सब जनी। उ तो देखात है बड़े तगड़ी तगड़ी गिपट मिली है। का यहाँ दइ दिस तोर भौजइवा बांध के? सासू अम्मा, पूछो ना, पूरी रास्ता भरे में पंचे सम्हारत सम्हारत गिपट मारी गरवाए गएन। लागत बड़ी तगड़ी सामान तीनी जनिन का मिली है। का जानी, ई तो नहीं जानी सासू अम्मा का आया, लेकिन जौन आए बहुत महंग गिफ्ट आए, बहुत नीक। इतना गरू पहली बार जिंदगी में गिपट मिला है। हमारी भौजाई इतना खुश रही, इतना बड़की जिज्जी गाइन बजाइन है, इतना अच्छे अच्छे गौनई के एकदम खुशम खुश होई के तीनी देवराइन जेठानिन का हमार भौजाई दइ दिहिस नीक नीक गिपट। अच्छा, तै खोलि के देखावत जाओ तो कहि के गिपट में काव है। चाहे जौन हुए सासू अम्मा, लेकिन इके नैहरे वाले बहुत दिलदार हैं। तो है ये है, सबके नैहरे वाले इतने दिलदार नहीं हुआत कि देवरानी जेठानिन कहिया इतने तगड़ी गिपट दिए। बड़की जिज्जी, हमार नैहरे वालेन से और सबके नैहरे वालेन से जमीन आसमान का फर्क है। हाँ बड़की जिज्जी, कम से कम तुमहू पंचे का याद रखियो जिंदगी में कि का तोहफा मिला है। उ तो है ये छोटकी, हमरे पंचन के नैहरे वाले तो इतना कंजूस हैं कि हमहिन का कुछ नहीं देती, देवरानी जेठानी की तो बहुत दूरी के बात है। अच्छा, अब तो कहिन करत जइहो कि अपन अपन गिपट खोल के देखउबे करिहो। हाँ हाँ सासू अम्मा, देखा अबे रखी तो फिर देखाई था। खोला जा जल्दी जल्दी, देखी हमार भाई समधिन का पठवाइन ही। खोला जा भाई, खोला जा अपन अपन गिपट। सासू अम्मा, खोली थे, खोली थे, रहि जा। अरे, ई कौन गिपट लइ लइ आवत गई वा आलू? हमरे घरे आलू नहीं बिगहन खुदे हैं। का जानी सासू अम्मा, तब हम तब जानी साड़ी कपड़ा लत्ता सोना चांदी रुपया पैसा भरे होइहैं। तब्बे त पूरी रास्ता भरे में परेशान होई गएन, मारी गरवाई गएन। ई तो सरासर तुम्हारी भौजाई बेइज्जती करिन हमारी पंचन के। बतावा भला, इतना बड़की जिज्जी हम सबे मिलके गायन बजायन, ई आलू दिहिन। अरे भाई, ये क्या निकल के आया? आलू निकल के आया गिफ्ट में। अभी तक का तो सबने खुश हो रहे थे। देखते हैं आगे क्या होता, बूढ़ा ने क्या कहते हैं इस गिफ्ट के बारे में। वीडियो अंत तक का देखिएगा, आगे तो बहुत मज़ा आएगा अगले वाले सीन पे। अरे छोटकी की जौन गिपट मिला होई कि जिंदगी भर याद रखिहो, तो ऐसा गिपट मिला कि याद तो रखबे करब। आप सभी ने सब पूरी वीडियो देख चुकी है, एक लास्ट पार्ट बाकी है, उसको भी देख लीजिए। उसमें तो और मज़ा आएगा। उसमें है हिनोना की चौराई पे ललका जिज्जी ने उस बूढ़ों को मारा था। देखते हैं वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। लायन है, आ वही मइहाँ करकवा नोन वा सिलौटी में पीस के लायन है। ई का है कहतू बहिनी, मरवइहौ का? सासू अम्मा जानि जइहैं, छोड़िहैं ना। हाँ, शुरुए से कहे हैं कि जहिका खाए के होए बाहर से तरबूज अरबूज खरीद के खाई, लेकिन खेते मा का एक्कौ कौ छुई ना, ई सब लदइहैं टरका मइहाँ। ई का है कहतू, जानि गई तो फिर समझो हाल बेहाल ही कर दिया है। ए बड़की जिज्जी, तुमहू केतना डेरातू है, बुढ़ंचा कइहाँ, हियाँ के जानी, सासू अम्मा कइहाँ, लड़िकवन कइहाँ तकाए के आयन है, घर रखौती खवाए पियाए के आयन है पंचे, हियाँ के आई, चुप्पे खावा पिया जाए, उनका का पता चली के तरबूज खावा, केतने खावा। ई बड़की जिज्जी जब हुआ जब इनके फाटई करत, का जानी केतना डेराती है। हे बड़की जिज्जी, तुमका हम टुराइन ना दियाबे, तुहार नाम नाई, टेंशन ना लिया, हम पंचे टूरब। पहली बात तो जनबे न करिहैं बुढ़ंचा हुआँ दुआर रखौती, कैसे जनिहैं? ए भैया, ओरे तुम पंचे आए के हियाँ ना नुकसान करे वाली हो, पिटवई हो, चाहे जितना तुम टूरा, लेकिन हमहू तो मौजूद है ना, पीटी जाबे हमहू साथे तुम्हरे। बड़की जिज्जी तुम डेराव ना, तुमहू का तरबूज खाओ, हमहू पंचे खाब, केहू मारी ना जाब, केहू पता ना चली। जो केहू देख सुन लइगा ना तो फिर बवाले खड़ा होइ जाई। ज्यादा लेट न लगाओ बड़की जिज्जी, पहले खाना खाई लिया, नहीं तो फिर तुमका हम तरबूज खवाई। रहा दियो खाना वाना धरा वैसी। ला हम चक्कू निखारी, जल्दी से काटा जाए, काटी के खावा जाए सब जनी। बड़की जिज्जी तुमहू रह दियो खाना पीना खाए का, भाई देखो तरबूज दे थे काटी के। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। ठीक है। ए भगवान बचाए लियो, खाए तो लई थे, बस ये आवे ना सासू अम्मा। आई है बड़की जिज्जी, खाओ। अरे बड़ा मीठ है सही ने माँ। बड़की जिज्जी तई गौते तो मजा आवता है और खाए में एंजॉय करी थे। कहाँ गाई, हम तो डेरा डेरा धुकुर धुकुर हमारा जू होत है। हाँ, तुम्हें गौनई बजनई का पारी है। अब आए तो छूछे हाथे ना जाब, चाहे एक ठे चुराए के लेके जाए, ऐसी का कहू देखा तो नहीं, एक ठे टूरी लाई। अरे मैया रे मैया बपैया, ई तरबुजवा टूरे में तनी तेज आवाज आई कि सब उठी खड़ी भई। बड़की जिज्जी, तुमहू कुछ आवाज सुनियो? हाँ रे, जैसे कहूँ तरबूज तो नहीं टूरा था। यह देखा बड़की जिज्जी, चटकिलिया टूरे में जुटी है। का चटकिलिया आँखी के काजर काढ़े आई गई? यही सही हम पंचे बैठी यही ठे टूरे लई जातू पीछे चोराई के। अरे कहाँ टूरी तरह है ना, हम तो देखा या ना कि तोहरे खेते के तरबूज पाकी कि नहीं पाकी। अब ये का या टूरी परी है? अगर तुम पंचे हमका मारे की कोशिश करियो तो जाए के तुम्हारी सास से सब बताए द्याबै कि तुम्हारे खेते में बैठी बैठी सब तरबूज खाती। अरे बड़कई जिज्जी, जाहे का डर रहा उहै भवा। बड़की जिज्जी, अब का करा जाए? यही तरह नानी होरी कि ना टूरा, अब जाए के बताई दई तो सासू अम्मा कुटबा करिहैं। आई देखा खंडी खंडा धारी है, दिखात ही। जा जा हम लइके, मुंह बंद करावे के हुआ तो एक तरबूज नहीं, चार पांच ठे दिए का परी टूरी के। देखते हैं, बूढ़ा तो आ गए हैं खेते में। अभी देखते हैं लड़ाई होती कि नहीं होती। अभी तो हिनोना की मार होगी भाई। कि जौन सास कहे, उ ना करियो। का सास कहती है, हैं? सास यह सहूर सिखौती है कि घर मा चीज बता हुआ खेते पाते में है, तो टूरी के ना खायो, बेच बिकिन के सब लगाए द्या बिटिया कइहाँ, अब मेहनत करी हम सब जनी। बड़के जिज्जी कुछ बोली है कि मूर्त बने खड़ी रही है? का बोली हम, सासू अम्मा का मुंगरी देख के हमरे बड़ी डर लागत है। यह तो बुढ़ंचा नाजायज फायदा उठावती हैं। हाँ, मुंगरी देखाए देखाए। बड़की जिज्जी तुम कुछ बोलतू है नहीं, जब हो जब तुम डेरावे करतू है। बोले, बोले तो यही कहीं पीटी थे आजू। हे सासू अम्मा, हम यकीन के साथ कही थे, हम नहीं कहा रहे वाटरमेलन तूड़े कइहाँ। वो जबरदस्ती हम मना करी तरह तब ना ये सब जनी टूरिन, का करी सासू अम्मा, इमा हमारी कौनो गलती नहीं ना। गलती हुए चाहे ना हुए, साथे खाए कि नहीं खाए, आय? तो एक बार फोन करके हमका बताई सकत रही सासू अम्मा कि हियाँ तरबूज टूरा जात है, आय? साथे लीले तो तोहू होई है। आखिर पिटाई लगउबे दुई जन के तो तोहू पीटी जाई है। कहत नैन गोहूँ के साथ घुन पीटे जाई है, तो तोहू पीसी है। अरे भगवान रे भगवान, कही तो रहे न कि ना टूरा, ना टूरा, करवाए दिहा बवाल। खाओ मार, आँखी फरवाओ। आँखी तो ना फरवाओ भैया, चाहे जौन होई जाए। हाँ, मार के दिखाओ, यहाँ हम वाटरमेलन, यहाँ तरबुजवा इनके सर पर फोड़ी थे। खाई नहीं। ठीक है बहिनी, आज बवाल होई घर मा, का होई? पाई गए बुढ़ंचा लिबिर लिबिर करती रही। चल रे छोटकी, भाग चली हियाँ से घर का। हे भगवान, अब का होई? चलो घर। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। एक आखिरी सीन बाकी है, उसको भी देख लीजिए। उस पे है पैसा का लालच, पैसा के पावर आपको पता चल जाए कि पैसा के पावर में क्या होता है। देखते हैं आगे क्या होता है वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। दे दे, हमरो लगे पैसा कौड़ी नाहीं रहा। राकेश, पैसा दे दो माँ जी को। लीजिए माँ जी, अपना पैसा संभाल के रखिए। बधाई हो माँ जी, इसी तरह अपने बच्चों का भविष्य सुरक्षित रखने के लिए जीवन बीमा करवाते रहिएगा। अच्छा ठीक है बच्चा, आप सबके बहुत बहुत धन्यवाद है। ठीक है माँ जी, अब हम लोग चलते हैं। ये बच्चा, कहत रहन हमार कुल ये पैसवा कब मिली? चिंता मत कीजिए माँ जी, एक महीना बाद आपको पूरा पैसा मिल जाएगा। ये बच्चा, कहत रहन तब कुल ये कितना मिल जाई? माँ जी, वो तो कंपनी के ऊपर है, लेकिन ये 10 लाख रुपए का बीमा आपने करवाया था, तो उससे ज्यादा ही आपको मिलेगा। अच्छा, अच्छा बच्चा, तब जाना एक महीना बाद हमार पैसा मिल जाई। हाँ माँ जी, एक महीना बाद आपको पूरा पैसा मिल जाएगा। तब तक इतने पैसे से अपना बुढ़ौती चलाइए। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा। चलो राकेश, चलते हैं। अच्छा माँ जी, अपना ख्याल रखिएगा। नमस्कार। जिया, जिया बच्चा, जाओ। अब भाई, इस टाइम में जितना आपका पैसा है, तब तो आपको ध्यान दिया जाएगा। पैसा आपके पास नहीं तो आपको कोई भी नहीं ध्यान देगा। चलिए देखते हैं वीडियो में क्या होता है आगे। बस ये जब तोहरे अइबे नहीं करे रही, कुल तोहार बुढ़ऊ खोलाए रहे, तब तो हमार ससुर जी बहुत चालाक रहे सासू अम्मा। हाँ तब का, चालाक तो रहबे करे, हमें खत्ती कुल जमा कई के चला गए रहे, तब देखो हमार कौनो इज्जत कदर नाहीं हुआ था यह घर में। काहे ऐसन कहती हमार सासू अम्मा, हम कहूँ मर गए हैं, हम तोहार सेवा जतन करबे। हाँ? लिया ललकी दीदी, लिया पनिया दे दो अम्मा कहिए। लाओ, लाओ, देखना है, लाओ, दे दो, पनिया पी लिए। लाओ, हमार सासू अम्मा, है पैसा हम लिए रही था ना, तू मिठाइया पनिया पी लियो। भागी जाओ यहाँ से, हमरे पैसा पे नजर गड़ाए भर ना, मने हमें चाय पिए भर के तोहर के चिनिये नहीं आटत है, हमें लाए मिठाई पानी पियावे। अरे हमार सासू अम्मा, काहे गुस्साती हो? गुस्साओ ना, वही दिना चिनिया नाहीं रहा, तब ही नाते चाहवा तुहे नाहीं दिया वगैरह है। नाहीं, नाहीं, लइ जा, लइ जा अपन मिठाई पानी, हमें नाहीं चाही। तोरे गिरगिट हो गिरगिट, पैसा देखियो नाहीं कि रंग बदले लागियो। अब का होई ललकी जिज्जी, तो बुढ़िया गुस्सात ही, कैसे पैसवा लइ पावा जाई? अरे चिंता ना कर दखिनाही, कौनो दिमाग लगाई तहन। या सासू अम्मा, कहत रहन ना कि लाओ गिन दी के जानी पैसवा कम दिहे हुए। कही तन भाग जा, भागी जा, हमें लगा सही है, चाहे जौन दिहे, हमें नाहीं कौनो परेशानी है। भाई बूढ़ा हमारे 1 लाख रुपया रखे हैं, उनका हमरे अपनी आवे चाही तहन। अच्छा, अच्छा, अबहिन का समझ पाएन, जौन तोहार बूढ़ा पैसवा रखे हैं, ओका तोहरे आपन बनावे चाहत हो। हाँ बड़की जिज्जी, अबहिन का जान पाए, कौनो उपाय बताओ जैसे पैसवा हमन के होइ जाए। ये बहिनी, ना जानत ही, जेकर कौनो चीज चाही ओकर पहले कमजोरी पकड़ो, ओकर कौने चीज के जरूरत है। उहे तो बड़की जिज्जी, हमन के समझ में नाहीं आवत है, कौने हिसाब से काव करा जाए। अरे बहिनी, पुरनिया आदमी कहे कौने चीज के जरूरत रहत है? उन्हें बढ़िया बढ़िया खाए पिए के चाही या उनके सेवा जतन होए के चाही। आखिरी वाली सीन पे कहना चाहता हूँ कि बूढ़ा ने पैसा बचा के रखना चाहिए, नहीं बूढ़े के टाइम में ये पैसा आपको काम आएगा, नहीं अब पैसा नहीं तो आपको कोई भी नहीं ध्यान देगा। चलिए देखते हैं। ये सासू अम्मा, सूतो सूतो, लाओ तेल लगाए दी। ये भैया, ई का सुनित हनी, हमार पतोहिया आज तेल पानी लेके काहे दौड़त ही ने? सूतो सूतो सासू अम्मा, तोहरे गर्मी लागत होई, ला हम पंखा हौक दीत है ना, दखिनाही तेल लगाए दे। लगा दखिनाही, बढ़िया तेल लगा सासू अम्मा कहिए। हाँ हाँ ललकी जिज्जी, तनिको भर चिंता ना करो, हम अपने सासू अम्मा कहिए खूब बढ़िया से तेल लगा कहिए डपोट देबे। या दुलहिन, हम खूब बढ़िया से जानित हन, तोहरे काहे नाते हमार सेवा जतन करत हियो। ई का कहती सासू अम्मा, हमन के कौनो लालच नहीं है तुमसे। हाँ तब का सासू अम्मा, हमन के कुछो नहीं चाहिए, हमरे तो कहत रहे जौन पैसवा पाए हो तौन दे दे, हमन कहिया अपन जतनिया के रखे रहा जाए। अच्छा यहाँ रहो, यहाँ रहो दुलहिन, तब बताई। या दुलहिन, तोहरे का समझत हो, हम पैसवा कहूँ दूसरे के दे देबे? नहीं, हम पैसवा तोहरन के दिए खातिर रखे हन। सही कहा तू सासू अम्मा, हमन के बतायु नहीं। हाँ दुलहिन, तोहरन के दिए खातिर रखे रहन, बाकी तोहरे हमारी इज्जत कदर नहीं करत रही, नाते तोहन के दिए के मना नहीं कहत रहा हमें। नहीं नहीं सासू अम्मा, ऐसा ना कहा, अब हमरे रोजे तोहर सेवा जतन करा जाई। ठीक है दुलहिन, लेकिन दोबारा हमरे संगरी विश्वासघात करी तो अबके जौन पैसा मिली ओमे से एको रुपया तोहन का नहीं देबे। अरे नाही सासू अम्मा, तनिको भर चिंता ना करो, हमरे वैसन करम कब्बो नहीं करा जाई। देखे बहिनी, बाबू लोग पैसा अच्छे अच्छे कहीं बदल दिया तो है। आप सभी ने पूरा फुल वीडियो देख चुके हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। आप इसी तरह और वीडियो, अच्छी अच्छी वीडियो देखना चाहते तो मेरे टेलीग्राम का एक लिंक दिया होगा मेरे चैनल पे, उस पे जाके दबा दीजिए, मेरे टेलीग्राम को ज्वाइन कर लीजिए, उस पे और अच्छी अच्छी वीडियो मैं डालता हूँ, देख लीजिएगा। चलिए चलते हैं अगले दिन पे। आप ऑनलाइन पैसा कमाना चाहते हो तो एक मेरे डिस्क्रिप्शन में एक लिंक दिया होगा, उस पे जाके दबा दीजिएगा, ऑनलाइन आप पैसा कमाने लगेंगे।